वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। साला केहर चला गए? ए झिंगना, झिंगना रे, ए झिंगना! ई सारा इतना लतखोर लड़िका हमार निकर गया बा कि हमरे कुछ समझ में ना आवत। हम कब से तैयार होई के हर हर खोजत हई, एकर पता ना सारा कहाँ चला गए। झिंगना रे, ए झिंगना! का रे सारे लतखोरवा, तैं ये दूसरे घरे बैठ के तपनी तापत है, कब से तैयार होई के हम एहर ओहर तोके खोजत हई। को मतलब अपने घरे तपनी बल्ले रही, तपनी बरा रहा, बैठ के सेकत हई। चल अच्छा जल्दी चल, तोरे मामा के यहाँ चले क हौ। इतना ठंडी में मामा के यहाँ ना जा पाइब। का रे सारे, बुढ़ौती में हम गाड़ी चलाए पाइब? कतौ लइया कब्बे ठंडी में हम झोंक देब केहू के, तब का होई? चल ही लागे। साइकिल ही कहीं कहाँ चल जाता? हम कहा थे सारे चल गाड़ी जल्दी, हम लिया मार के तोड़ी नाहीं, हम सारा कब से खोजत हई, परेशान कइ धइ दे एकदम समय तू। चला ले चला, का लखत है? का रे सारे, हम्मे ले चले के रहत तो अकेले हम ना चला जाई, तोहैं एहर ओहर खोजी तब। तब के ले चली? चल ले जल्दी से। हम ना ठंडी में चलाई, कौनो और के लिया ले। कहा भाई सारा, हम ज्यादा परेशान मत करा, गाड़ी स्टार्ट करा, जल्दी चला, मार के हम हाथ गोड़ तोड़ देब तोहार। सुबेरे सारा घूमत हौ। यार मर्दवा, पता न कौन गाड़ी लेहन, स्टार्ट ना होत हौ। का रे सारे, स्टार्ट काहे ना होत? तेल ना हो का एमन? तेल हौ। तब काहे ना स्टार्ट होत हौ? तू सरऊ नहीं है, गाड़ी मारे हमार खराब करके एकदम से भाई जाए खटारा बनाए दे। बात मर्दवा, 10 साल पुरानी है, नई है। 10 साल पुरानी है सरऊ। ले चल सारे पहले मिस्त्री के बनवा हमार गाड़ी, ले चल, चल। रतिया में राजा जब खोलावेला केवड़िया, सासु मोरा पूछे कवन आयल बा दुआरिया। ए भैया मिस्त्री। हाँ चाचा। तनी ये गड़िया हमार देख ला, स्टार्ट ना होत बा हो। गाड़ी ना स्टार्ट होता? हाँ। चाचा, ये गड़िया के इंजन बान्हत है, ये बान्ह के मैं देख लेत है। मर्दवा, हम ससुराली जात है, एकर मामा बीमार हैं, तनी देख लेते जल्दी से। चाचा, 1 घंटा लागी, तनी रुक या। अरे बना भैया, हमें टाइम ना हो। रुका, अच्छा देख लेत है। चाचा, इनमें इलेक्ट्रॉनिक फॉल्ट हो, 1 घंटा लागी बनावे में। ठीक हो के तू बनावा, हमने तब तक चाय पी के आवत हई। चले झिंगना। का भैया मिस्त्री, बनिए गड़िया हमार? हाँ चाचा, बन के तैयार हो, गाड़ी लइया। कै रुपया भाई? 4500 चाचा। 4500? हाँ। ना, ये गड़िया में का तू लगाए दे, 4500 होई तोहार। एकर वायरिंग या जे रहा, दूसर वायरिंग कुल डाले है हो। हला, 200 रुपया ले ले, गाड़ी दे हमें। चुपचाप जा लेके आओ, 4500 रुपया नहीं देब ना हम गाड़ी। गड़िया ना देबे तू? हम नहीं दे पाइब बेहतर। हे झिंगना, यहाँ रे। देख ना साहब, ये मिस्त्री हैं, हमार गाड़ी चोरा के लाके खड़ी करे हैं। को मिस्त्री, तू उनकर गाड़ी चोराए बाटा? अरे साहब, चोराए ना ही, बनवाए हैं, 4500 रुपया में देत ना हैं। चाचा, कहा इनकर पैसो ना था, पैसा दे इनकर। को साहब, का करे बदे तो हम लिया का है, पैसा देवावे बदे? ई दुकानिया हमरे बाटे, हमार सगे बड़ा भाई बाटे। पैसा दे, गाड़ी सीज कर। अरे यार, ई कवन तमाशा कइ दिहा, सगा भाई वही होई। गया है गप से, पुलिस बुलाए लाया है तू। अरे, हमें का पता रहा तोहार भाई है। नहीं, फिर भी ले जाबा गाड़ी।